बंगला, गाड़ी, झुमके, कंगना, सब दे देना उसको सजना। हाँ, बंगला, गाड़ी, झुमके, कंगना, सब दे देना उसको सजना। आग लगे उसके जोबन को, दिल मत देना मेरी सौतन को, दिल मत देना मेरी सौतन को। बंगला, गाड़ी, झुमके, कंगना, हाँ, बंगला, गाड़ी, झुमके, कंगना, सब दे देना उसको सजना। आग लगे उसके जोबन को, दिल मत देना मेरी सौतन को, हाँ, दिल मत देना मेरी सौतन को। चली हाली हाली झटपट बहार ली, और बहार के अबहीं कपड़ा सफावे थे, कपड़ा सफाई थे, अबहीं गोबर पाथे थे, गोबर पाथ ली, दुआरा मुहारा कैली, और चली गोहूँ नाई है, गोहूँ धोए फैला दी, झुरा जाए, फटक बिचार के ओका चक्की पठाई दी, पिसान पिसाए आवे। आ भवानी परे जाए बहिनी, अतना बड़ा घर कुरिया है, अकेल करवैया करत करत तो हमार सेखी निकल आवत है। का करबै करी बहिनी? ला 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 ला, ला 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 ला। अच्छा भाई भैया, आज हमार मेहररुआ तो दुअरवे मिल गए। घर में रहत ही तो एक कामे से मौका ही ना मिलत है। ला दुअरवे कुछ बातचीत कर लियाई। मलकिन, हे मलकिन। अरे आई गए, कब आए? हम तो देखी नहीं पाएन। अरे मलकिन, बहुत ही थका लाग है, काम करके आई थे। आओ चलो दियो, खाना वाना खा ली, तनी आराम कर ली। चलो तुहू आराम कर लियो। अरे तो तोहार काम वाम तू खतम करके आए, तोहरे थका लाग है, तू जाए के खाना पानी खाए के आराम करो। अबहिन हमार तो टहल भइबे नाहीं करा, अबहिन हमार सब टहल बाकी है, हम करी थे। और जाए के निकाल के खाई लियो और आराम करो, हमार अभी काम धंधा कुल परे है। अरे हम्मे छुट्टी है, जवन चली हम आराम कैली। अरे मलकिन, कामे से तो छुट्टी ना मिली। चलो किंची आराम कर लो, खाना पीना खाई लो, फिर काम धंधा करा करो। अरे खाना खाई लेबे हम तो हम घुसे ना पइबे, यही मारे हम सारा काम धंधा निपटा दी थे तब खाना खाई थे। अच्छा महाराज, तुम्हें कामे से छुट्टी नाई है, तू अपन काम धंधा कर लियो तब खायो पियो आराम करो। चलो हम्मे तो निकाल दो खनवा, हम तो खाई लिया। अरे एक काम तू कर आयो, तो जानो लड़िया ढकेल आयो। अरे अबहिन हम्मे बहुत काम परा है। अबहिन बनाए बनाए के आयन है, और ई बहिन द्वारा मुहारा बहारी थे, अबहिन गोहूँ खतम होइगा है, गोहूँ धोए फैलाए झुरवाए फटके बिचारे थे, और बहिन गोबर पानी बहावे करे थे, हम्मे कमाए बनाई है। अरे का खड़ा हो, जाओ जाओ निकाल के खाई लो, का हुड़ खतम खड़ा हो, आओ निकाल के खाई लो, रखा है खाना घर में। अरे ई तो हमार मेहररुआ, ई नाई है कि कहियो थका माना हम बहिरे से काम धंधा कई के आई तो चले हमार मेहररुआ खाना पानी तो दे दे हम्मे, खवाई पियाई तो दिए, ना कुछ ना यह का। एका खाली आपन काम ही धंधा करे रहत है बस। हमार तो खाना पानी के हमार कोनो का ख्याल ही नाई रहत है। बस खाली इन्हें एक चीज देखात है, रामाधुन करे करे और काम करा करे, यह इन्हें देखात है, बाकी कुछ नाई। रामाधुन करा करे, काम करा करे। का बताई, भूख तो बहुत जोर से लाग है। ये महारानी तो बिना आपन सब काम करे सुनिहै नाही, तो जाई हमही निकाल के खाई लियई। ये महारानी आपन काम करा करे। अरे तीसरे दिन यहाँ दुआरा हम धोई सफाई थे, लेकिन तब्बो माटी धूल लगे रहत है। अरे जौन गड़िया ले ले आवत जात है। अब आज तो चलो गोहूँ वहूँ धोए थे, आज नाई धोइबे, अब बिहान फिर एका धोइब। अरे मोरी माई रे, कौरो खान बहार बहार के छुट्टी पाए। अब चली जल्दी से ती कपड़ा सफाई लेई, कपड़ा सफाई लेई, तब जाई गोबर बहाई है, नहीं के फिर ओकरे बाद में जाई गोहूँ वहूँ धोई फैलाई। अब दशा देखो, काम धंधा कई के आयन थका माना, कहन चलो निकार ली खाना पानी खाई पी ली, तब देखो मोटका का बनाई के धई दीन ही। माई, ओ माई। का भैया? अरे माई, इतना तेज भूख लाग बा, कहन कि चली खाई पी के तनी भर आराम करी। अब आज का बना है, यही बना है खाली? अरे नाही भैया, मोटकी रोटियो तो बनाए रही, रोटिया नाही पायो? अरे माई, का जाने कहाँ मोटकी धरे ही, पैबे नाई करेन, पूरा किचनवा भर हिया ढारेन। जा माई, देख कहाँ धरे ही, लाए के दे हम्मे, जल्दी से खाई हम, बहुत तेज भूख लाग है। अच्छा ठीक बा भैया, तू रुको, हम जाइत है लेके आइत है। ई भैया, हमार मेहरारू अतना कामे में बिजी रहत ही कि ई नाई कहती कि मनसेधू बहिरे से आए हैं थका माना, तो लाओ खाना पानी तो ढंग से खवाई पियाई दी, नाही, खाली ओका काम देखात है बस। अरे वहका तो मनसेधू के तनको ख्याल ही नाई रहत है। भैया, ए भैया। का भा रे माई, रोटिया नाई लेके आइस? अरे भैया, रोटिया कुलिहे तो कुकुरिया खाए गए। हमें लागत है कहूँ मोटकी पल्लवा दिहिस नाय, और कुकुरिया आए कुल लेके चली गए रोटिया डब्बा सहित है। यह देखो, अब बोले, अब हम यह खाली खाई, बताओ महतारी, का खाई? अच्छा रुको रे भैया, गोहराई थे मोटकी कइहाँ, बनाए देथे चार रोटिया और का। पतोहिया रे, वो पतोहिया। अब देखो, अब बूढ़ा के जाने काव घट गवा, हम्मे गोहरावे लागिन। अरे ये महतारी पूत हम्मे सुख से काम नाई करे दियत हैं, के जाने का गोहरावा करत हैं। अरे हिया आओ किंची, काव करत है ते? का है अम्मा, का गोहरावत रही, का नीके ताई गोहरावत रही? अरे नाई दुलहिन, हम ई कहत रहेन कि खनवा जौन बनाए रहा, जौन कुकुरिया कुल रोटिया खाए गए, अब काव खाए भैया? अरे हाँ अम्मा, ऊ हम दुआरवा बहारे जात रहन, बस हाली बूली में यहाँ भुलाए गन, पल्लवा खुले छोड़ दिहन, बस कुकुरिया वह लागत है हमरे जान निकाल लेके खनवा चली के खाए लिहिस। तो हम का करी माई? अरे दुलहिन, तो जाते नाई चार ठो रोटिया सेक दियो, खाए ले भैया, भैया खाली ये सब्जिया खइहैं। अरे बहन, हमरे लिए बहुते काम है, जाए थे बहन गोबर पानी बहाइबे और फिर गोहूँ धोई फैलेबे, कपड़ा धोए पड़ा है, और हमें छुट्टी नाई है माई, हम ना बनाए देबे रोटी वोटी कुछ। जाए है सब्जी उब्जी खाए ले, पानी वानी पी ले, और अब संझा के खाना बनइबे तब खइहैं। अब हम जाए थे, हमें गोहराए ओहराए ना, हमें काम बहुत है। अरे सुन सुन, मटकाव नहीं काय। का बताई भैया, कहन मोटकी से रोटिया सेक दे दू ठू, लेकिन मोटकी तो चली गए। वह का तो हमेशा टहलिए के धुन चढ़ा रहत है। अब का करबे करे भैया, अकेले बा, कुल करे के रहत है तो वही में कामे में धंधा में बाझी रहत है। अच्छा, अच्छा, रहै दे माई, कौनो बात ना है, हम यह खाए के पानी पिए ली थे और का। अरे माई, हम देखित है कि सबके मेहरारू अपने मनसेधू के ताई अपन जान दिहा रहत ही। अरे जैसे मनसेधू काम कइके अइहैं, लेहैं खाना दिहैं, पानी दिहैं, चाय बना लेके अइहैं दिहैं कि कौने ताई मनसेधू खुश रहैं। ई तो हमार मेहररुआ तो हम्मे भावे नाई देती माई, का बात है? अरे माई, हम का करी? अरे मेहनत कइके कमाइत है, महीना के 30-40 हजार रुपया कमाइ के लेके आइत है, और कुलिहैं सुख सुविधा दिहा हन, घर कुरिया बनवाए दिहन। अब और हम का कइ दी? काहे नाय हम्मे भाव दियत ही मोटकी? हे भैया, तू सारा पैसा कमाए के लायक है, हम्मे दे दियत हो। और बकिल ई बाई कि अगर जौन हमार पतोहिया मांगत ही, जौन हम सब चीज मंगाए देत है, लेकिन उ तो जल्दी कोनो चीज मंगते नाई ही। तू भैया एक काम करो, अरे तू हर महीना में यहाँ वका खरती बढ़िया बढ़िया गिफ्ट उफ्ट लावा करो, दिया करो, ताकि तू उसे खुश रहाए, तब तोहार ख्याल रखी। अरे भैया, अब काव कही हम, तू दिन भर अपने काम में बिजी रहत हो और दिन भर वो अपने काम में बिजी रहत ही, तब अब हम काव कही? तिनची कहियो बाजारी से ती चाट चाउमीन लाई दिया करो, जिलेबी समोसा लाई दिया करो, ताकि खावा पिया करे तो तू से खुश रहे, बोलबो बतुआवे करे। और बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी खरीद लावा करो, चुरिया तरकी खरीद लावा करो, मेकअप सेकअप के सब सामान खरीद लावा करो, तब तो तू से खुश रही। अरे हाँ माई, ई तो तू सही कहा थियू। जब तक मेहरारू के ताई एक्स्ट्रा खर्चा ना करो, तब तक मेहरारू खुश नाई रहा थी माई। हाँ माई, अब हम यह करब, तौने से ती हमार मेहररुआ खुश रहे। जैसे हम घरे पहुँची, तैसे हमरे सेवा पानी में यहाँ लाग रहे। अच्छा माई, ठीक है, अब हम यह खाई के पानी पिए ली थे। अब हम पानी पी के आराम करी थे। अच्छा माई, ते खाए वाए हिस कि नाय? अरे नाही भैया, हम खाए पिए हन। हमार पतोहिया जैसे खाना पानी बनावत ही तैसे हम्मे दियत ही। पहिले हम ही के लाई दियत ही, हम तो खाए पिए हन। अच्छा ठीक बा माई, हम्मे तो यह बात के खुशी है कि चलो हमार ख्याल नाय रखत ही, पर तोहार ख्याल तो रखत ही मोटकी, हम्मे यह बात के खुशी है माई। हाँ भैया, हमार पतोहिया तो हमार ख्याल करता ही। अरे खाना बनाई तैसे सबसे पहिले हम ही दी खाए, अरे चाय बनाई तैसे सबसे पहिले हम ही दी पिए, हमार कपड़ा लत्ता धोवे, हमार बार वार झाड़ बांध दिया करे, हमार हाथ गोड़ दबाई दिया करे भैया, हमार ख्याल तो रखत ही। ठीक है माई, तो हम जाइत है आराम करे। अरे सासू अम्मा, ऐसे बैठी हो? ला तोहर बरवा बांध दी हम। अरे हमार बरवा तो झारे बांधे दिया थियू, किंची अपनो बरवा अरवा झार बांध लिया करो, अपनो कोनो शौक सिंगार कर लिया करो। अपन तो बार बार झोपाड़े ऐसे घूमा करत थियू, कौनो अपन शौक सिंगार करते नाही, खाली हमरे कह दिया थियू। अरे अम्मा, हम आपन बार बार का झार बांध ली, का सज बज ली? दुनिया भर के टहलिए हम्मे करे बाकी है, तब का सजी बजी? अरे दुलहिन, हमार लड़कवा कामे पैसी आवत होई, और तू ऐसे झोपड़ी अस बनी रहबो, तो देख के बहुते दुखी हो जाई, और किंची सजी बजी रहबो तो देख के खुश हो जाई कि हमार मेहरुआ भला अत्ता नीक से रहत तो ही। अरे दुलहिन, अगर तोहरे मेकअप सेकअप के सामान ना हुए तो हमसे कहि दिया करो, हम ले आवा करी। और तनी मेकअप वेकअप करे रहा करो, डेंटिंग पेंटिंग रहा करो हमेशा, कि ताकि हमार लड़कवा देखे तो खुश रहा करे, खुश। अच्छा बताओ, बताओ हमें काव काव नाई बाय? क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, बिंदी, काव काव लावे के बताओ, हम जाई लेके आई। अरे अम्मा, अबहिन करवा चौथिया के लायू तो रहा सब, अबहिन रखा है, का करे लेबो, हमरे सब है। तब काहे नाई लगौतियो गौतियो? किंची जाओ, तुहू लगाए लगाए लो, सज बज लियो। अब हम जाइत है कोयर भैंसिन के यहाँ खवावे, जाई खवाए आई। अरे अम्मा, तू बैठो, तू कहाँ जाती भैंसिन के यहाँ कोयर पानी बदे? हम जाइत है, तू बैठो। बूढ़ पुरनिया होई के हम इनसे टहल करवाई, और हम चली अपना सज बज के बैठी, ई नाई हम्मे देखे शोभा। तू बैठो, हम जाइत है, काम धंधा करे लीत है, भैंसिन के यहाँ खवाए पिया लीत है, पानी धानी सब छोड़े दीत है। अरे दुलहिन, सजे बजे के उमार तोहार है, तो अपना सजते बजत ना आयु, हमें टिक टाक के बैठाई देत हू। काव करी हम, ई हमार मोटकी पतोहिया हमार सुनते नाई ही। अब्बे हमार लड़कवा आई, अब ऐसे देखी झोपड़ी पपड़ी तो काव कही। देखित है सबके घर के पतोहन कहिया मेकअप सेकअप करे, टीके टाके बैठी रहत ही, और यह का तो खाली कमवई ले रहत है, और तो कुछ नाई। सबके घर के मेहरारू बढ़िया लाली लिपस्टिक लगाए फिट रहत ही, घर के टहल हुए और चाहे जर जाए, लेकिन हमार पतोह तो खाली काम बूत करे करत ही और कुछ नाई। अपने लिए कौनो ख्याल नाई रखत ही कि हमहू सज बज लियाई। सच कही तोहरे आवन से दुलहिन, घरवा में आइल बहार हमारा। सच कही तोहरे आवन से दुलहिन, घरवा में आइल बहार हमारा। सब कुछ तो ठीक है बा बहिनी, लेकिन जब से हमार मोटकी आइस हमरे घरे, तब से हमार घर संभार लिहिस। लेकिन यक्कह चीज के दिक्कत है कि जौन हमरे बेटउआ का ख्याल नाय करती ही, ओकर ध्यान नाय देती, ओकर कुछ खाना पानी कौनो चीज का ओकर ध्याने ना रखत ही। लियो भैया, आज अपने मेहरारू कहिया खुश करे खातिर 1.5 लाख रुपया खर्च करे हन। अरे बढ़िया बनारसी खाड़ी साड़ी खरीद लिहन है, पाव जियप खरीद लिहन है, और सोने के बढ़िया हार खरीदेन है, और चूड़ा खरीदेन है, और सब सामान खरीद लेके जाइत है। अब अब्बे हमार मेहरुआ देखी तो के जाने खुश होइ जाए। और बढ़िया नग वाली पर्स लइ दिहन है, और कंगनौ खरीद दिहन है। आज तो खुश होइन जाई, और के जाने खुश होइ जाए तो हमार ध्यान वान रखे लागे। का बताई भैया बहिनी, हमार मेहरुआ तो हमरे ऊपर ध्याने नाई दियत ही। दिन भर वही कामे धंधा में बाझा रहत ही। अरे हम काम धंधा कइके आइत है थका माना, तो एक लोटा खानो पानी हम्मे नाई दियत ही। अब का बताई हम। अरे भैया, हम यही चाहित है कि हमार मेहरारू खुश रहे और हमरे ऊपर बराबर ध्यान दिए। अरे उ चाहे जवन चीज मांगे, हम सब लाइके दियब, लेकिन कौनो चीज मांगते नाही तो का करी? अरे हम तो भैया शौक होए मरा जाइत है कि हमार मेहरारू हमसे कुछ कहाए कि ई लाई दो, ऊ लाई दो, लेकिन उ कुछ मांगते नाही जल्दी, का करबे करी? ई बात है भैया कि हमार मेहरारू घर के बहुत काम करत ही, अतना काम करत ही कि कामे कादे हमरो कदर नाई करत ही, लेकिन भैया हम अपने मेहरुआ के बहुत मोहाइत है, अतना मोहाइत है भैया अपने मेहरुआ के हम कि अगर उ चाहे जवन चीज मांगे तब हम तुरंत लाइके ओहका देबे। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, कदमों में तेरे सितारे बिछाता। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे मैं सितारे बिछाता। कहीं दूर परियों की नगरी में जाते, मोहब्बत का एक आशियाना बनाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे मैं सितारे बिछाते। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। अरे भैया, अब पहुँच गए घरे, अब बलाई अपने मलकिनिया कहिया, अब कुल सामान दिए रे, देखते घरी में तो बहुते खुश होइ जाई हमार मलकिनिया। मलकिन, ओ मलकिन, मलकिन तनी जल्दी अउतियो। का हुआ? अरे मलकिन, हम आइ गएन। अरे, यहका तो हमहू देखी थे कि तू आइ गयो। का हुआ, बतइबो? अरे मलकिन, कामे पहिसी आयन है, भूख भूख लाग है रे, कुछ खाना पानी देबो कि खाली यही पूछबो का है? अच्छा, खाना खाबो, भूख लाग है? अच्छा रुको, हम लाइके आइत है। अरे हे मलकिनिया, रुक, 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 रुक। का हुए, बतावा? अरे अब थका माना आयन है, कुछ कपड़ा उपड़ा हमार उतार दियो और हाथ मुंह धोई, तब वही लागे खाना खाबे। अरे भगवान, जैसे तू कोनो गदहरा हौ का, जौन कपड़ा उपड़ा उतार दी? समझन जा, उतार ले अपने बूते। 6 महीने गदहरा में आए हो तू। भगवान दो ठो हाथ दिहा है, गोड़ दिहा है, चुपाई मार के उतारो कपड़ा उपड़ा, और हम जाके खाना लेके आइत है। अब का बताई भगवान, यह मेहरारू कइहाँ कौनो दिमागे नाई दिहनी कि कुछ काम धंधा हमरो कई दिया करे। काव करबे करे, यहू का गलती नाई है। अतना काम करे के परत है, दिन भर कमवे करत रह जाती तो का करबे करे। अरे हे मलकिनिया, अरे सुनबो तनी, यह लंगिया आओ हे मलकिनिया। अब का है, का फिर गोहरावे लागो? या फिर खाना लावे? अरे दिन भर भूखा प्यासा आयो है, जाई लेके आई खाना पानी, खाओ पियो। अरे वाह, हमार मेहरुआ तो लागत बा हमें मुहाई लाग, खाना पानी के इतना ख्याल करे लाग गई लावे। ला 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 ला। हेलो, खाना खा लो। अरे मलकिन, खाना वाना रखो, खाना वाना बाद में खाबे। तनी ऐसी आओ, बैठो, तुहाँ एक बात बतावे क है, तोहरे खरती कुछ लायन है। अरे हम बैठा बैठा ना, अबही हमार कुल बहुते काम परा है करे कहिया, अब हम जाए थे, हमें बड़ा काम है अबही। फिर काम? अरे कामे के अलावा तुहें और कुछ देखात है? अरे मलकिन, काम धंधा के टेंशन छोड़ो, आओ ऐसी आओ बैठो। बैठा बैठा ना हम, ऐसी हमें बतावा कौन बात है? अरे मलकिन, अब हम कामे पहिसी चला आयन, तब फिर तोहें कौन टेंशन? अरे तो तू आपन कमवा सारा कइके चला आयो ना, अबहिन तो हमार सारा कमवा परे बाय। अरे कतना काम करत हूँ मलकिन, जौन तोहार कमवे नाई खतम होत है। काव करे के बाय बतइबो तो? अरे काम ना पूछो, कतना काम करे के बाय, अब्बे गिनावे लगबे तो गिन ना पइबो, अतना काम करे के परा है हमें। अब हमें गिनावे भर छुट्टियो नाई है। बताओ का काम बा, बताओ। अरे मलकिन, तोहरे ताई हम कुछ लाए हन। का लाए हो हमरे ताई, का लाए हो बतइबो? अरे मलकिन, तू तो यस पूछत हू कि जैसे डांटत हू। अरे हाँ, तो जल्दी लाओ, देखा का लाए हो, देखी हम जाइथे काम करे। अरे महाराज, बैठ जातू शांति से थोड़े देर तक, तो देखइबो करित। मार घोड़ा सवार भई रहत हू हरदम। देखो, देखाओ, खुद देखाओ, नहीं तो हम जाइत है। हमरे पास उतना टाइम ना है कि तोहार बैठी 1 घंटा बकवास सुनी। फालतू में यहाँ बझाया हो। ई देखा मलकिन बेगवा कि तोहरे ताई का का लइके आयन है, खोल के देखबो? अरे वाह, अतना सामान तो कुल लाए हो हमरे ताई। अरे हाँ मलकिन, अतना सामान तोहरे खरती हम सब लइके आयन है। अरे एमहन है बनारसी साड़ी, और सोने के हार, सोने के कंगन, और बढ़िया नग वाली पर्स, और कुल मेहररुआ जो हथवा में पहनते, कुल का कहत है, चूड़ा, हाँ चूड़ा भी लइके आयन है, और बनारसी साड़ी सब तोहरे खातिर लइके आयन है मलकिन। अरे वाह, तू बहुते नीक हो, अतना सामान तू हमरे ताई लायो है। अरे मलकिन, तोहरेन खातिर तो लायन है, कहूँ हम पहिरब यह का सब? हे, बहुत नीक नीक सामान लेके आयो है तू हमरे खातिर। तुहैं पसंद बा मलकिन? अरे हाँ, और का, अत्ता अच्छा सा सामान लेके आयो, हमें पसंद ना रही भला, बहुते पसंद बा हमें। आहा, लागत है कि हमार मेहरुआ खुश होई गए, अब हमार ख्याल रखी। अच्छा, दियो हमार सामान वामान, हम ले जाई रख ली, और तू बैठ के खाना खाओ। अरे ऐसी बैठो तनी किंचा, हम खाए पी ली, कुछ घटी खंगी तो फिर ले आयो, तू हमेशा हबहबाने रहत हियो। अरे अब तू झीन भर के गदहड़ा थोड़े ना हो कि तुम्हें ऐसे बैठ के चिम्मचे से खवाई। अरे कुछ कम बेसी परी तो गोहराई दियो, हम ले आइबे, हम जाई थे, हमें बहुते काम करे बाकी पड़ा है। अरे मलकिन, तू ऐसी बैठी रहो, हम खाई लेबे। अच्छा, तो ऐसी बैठ के हम टाइम पास करी? अरे जितनी घड़ी वैसी बैठ के हम टाइम पास करबे, उतनी घड़ी में तो हम दू ठो टहल के होबे। चुपाई मार के खाओ खाना वाना, हम जाइथे टहल करे। बहुत नीक है हमार हस्बैंड, हमरे ताई इतना सामान लेके आए हैं। ले जाइथे एका बस्ता में धई देबे, और जाबे अपने अम्मा खिया, तब जाबे हुआँ पहिरबे ओहिरबे, अपने सहेली लोग का देखइबे। तोने पहिले हमार सहेली ओहेली देखे, तो कहे, "हाँ, इनके हस्बैंड बहुत मोहात है इनका।" जाओ मोटका जाओ, तुम्हारे तो खाली कामे काम देखात है, और कुछ देखाते ही नाई है। हे भगवान, हमार तो करम फूट गया करे मोटकी के साथे बियाह होइगा। यह का तो हमार कौनो ख्याल ही नाई रहते सिवाय कामे के। जैसे लागत है कि हमार बियाह यह से नाई भवा बाय, यहकर बियाह कामे से भवा बाय। हमार किंचो ख्याल नाई रखती, तनको ध्यान नाई धरत ही। हम तो कहन कि लाओ, इतना बढ़िया बढ़िया सामान लेके चली कि हमार मेहरुआ देख के खुश हो जाए, जौने से हमार ध्यान रखे। लेकिन ना, ई तो खुश होइ गए, लेकिन तनको हमार ख्याल रखत ही नाही। अरे दादा, हम तो गएन अपने खाता में से सारा पैसा निकाल के ले आएन, एका मोटकी के यहाँ खुश करे चक्कर में यहाँ। अरे नौलखा हार लेके आयन, सोने कंगन लेके आयन, साड़ी लेके आयन, चूड़िया लेके आयन, मेकअप सेकअप के सब सामान लेके आयन, सारा पैसा निकाल लिहन। लेकिन ये मोटकी हमार तो कौनो इज्जतिये नाई करत ही। अरे हाँ, एक चीज तो भुलाइन गेन, अपने जेबिये में धरे हन। चलो, कौनो बात नाय, एक ठो बहाना तो मिला मोटकी गोहरावे कइहाँ। मलकिन, ओ मलकिन, मलकिन। हाँ, का है? कुछ ले आई? का लाई? अरे मलकिन, पहिले तू आवो तो।